राजा मजवा उड़ावे कलकतवा में। हाय हाय झूलनी हेरानी सरपतवा में, राजा मजवा उड़ावे कलकतवा में। पतोहिया, हे पतोहिया। हो राजा मजवा उड़ावे कलकतवा में। पतोहिया, हे पतोहिया, तनी एक लोटा पानी दइ देती पतोहिया। ये बुढ़ऊ उछिन्नी गाड़ू, तो और हमरे जीव का आफत किहे हैं, है नहीं तो। का जानी केतनी पियासी लागत है बुढ़वा के, हरदम इनका नटाई सुखान रहत है। जब देखा तब पानी मांगी है, जब देखा तब, दिन भरे में पचासन दाई इनका पानी दिया भरी भरी। मरियो ना जात बा बुढ़वा छुट्टी मिली जाए, है नहीं तो। इतनी बढ़िया कॉमेडी चलती बाटे हमार, ये बुढ़ऊ पानी पानी करे हैं। हम ना जाब आपन कॉमेडी छोड़ के पानी फानी दिए, वहीं चोकराई बुढ़ऊ। कलकतवा में हो कलकतवा में, राजा मजवा उड़ावे कलकतवा में। पतोहिया, अरे पतोहिया, दइ दे पनिया। जा बुढ़ऊ टुढ़ऊ, तोहर खटिया निकल जाए, तोहरे मारा सुख से कॉमेडी न देखी पाऊ। ये बुढ़ऊ टुढ़ऊ हमरे पाछे परा रहत है, हमही इनका देखाई थी। छोटकी के ना एक्कौ दाई गोहराई कि आओ पानी दइ दे। जाई दइ आई बहिनी पनिया बुढ़वा का, नहीं बुढ़वा चिल्लाए चिल्लाए मरी जाए। लाई चली दइ दी बहिनी, बुढ़ऊ घटका लाग बा, पी लिए पानी। ए नहीं तो। बाबा, ए बाबा, बाबा लिया पिया पनिया। ई बुढ़वा ये समियर सोए जात है बहिनी कि मुँहे कई माछी आवत जाए तबो न पता चले। देखती है कौन मियर सोवत है घोड़ा बेच के। अबहीं के मार पियासी बिना व्याकुल भवा रहे, इनका नटाई सुखाती रही, अब अबहीं एकदम सनामन होई गए। बाबा, ए बाबा, हना लिया पिया पनिया। बुढ़वा बोलत काहे नाई ना? बाबू, ए बाबू, कहूँ मरी तो नाई गा बुढ़वा? आय, फुर इतना बुढ़वा मरी गा बहिनी। का जानी कहाँ गए हैं? देखी तो यही दुआरवा उआरवा होइहैं। अरे हे, झिनकू बप्पा, अरे हे, सुनत हो? जल्दी हियाँ आवा। का वा मोटका? अरे चला देखा, बाबा का जानी काहे उठत नाई है। उठत नाई है? हाँ, चला देखा। चला। बाबू, ए बाबू, बाबू। देखे, मरी गए। हाँ? आय? मरी गए? हाँ। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू, ए बाबू, उठा, उठा बाबू, ए बाबू, कुछ तो बोला, ए बाबू, ए बाबू। अरे हे, जाए दिया, छोड़ा। हाँ? अरे हमार कहे के मतलब, मर गए तो मर गए, का करबा? छोड़ा हटावा, का करे मर गए तो। अरे मर गए ठीक होई गवा, का रोवत हया? छोड़ा हटावा। अरे छोड़ा झिनकू बप्पा, का इतना टेंशन लेहे हया? अरे मोटकाओ, छोड़ा छोड़ा ना करा, रुआवा ना, अब टोला पड़ोस गांव समाज काव कहे। अच्छा, रोवा चाही? तब का मोटकाओ? सही झिनकू बप्पा, रोई? तब का मोटकाओ, ना अटीदार पटीदार कहिहैं, बुढ़वा मर गवा, पतोहिया रोवतीन ना आई ना। अच्छा तो हटा, हटा बगल हुआ, साइड में हुआ तू। अरे हमार बाबा, अरे हमार बाबा, इतना मेहनत से पानी लेके आयन, पनिया ना पीन बाबा, हमार सारी मेहनत डाँड़ चली गई। सरकारी नलका पर से एक लोटा पानी भर के लायन, हमार सारी मेहनत डाँड़ होई गई बाबा, बिना पनिया पिए काहे चला गया बाबा? अरे मेरे बाबू, जब तक जिया तब ले जिया ना दिहा सुख से। अरे हमार बाबा हो, अरे हमार बुढ़ऊ, घर दुआर जर जमीन खेती बाड़ी कुछ बांट के नाई गया, सारी संपत्ति लइके चला गया बुढ़ऊ। अरे मोरी माई हो, अरे मोरे बुढ़ऊ हो। बाबू, ए बाबू, अरे बाबू, कम से कम तोहरे दुई बेटवा रहे, तो दुई हिस्सा बांट के तब मरा होत्या। अरे हमार बाबू, ई सब काव कई के चला गया तू? अरे भैया, का भा, काहे क रोवत हया सब जनी? अरे छोटका, छोटका रे, अरे बाबू खतम होई गए। आय, ई का कहत हा भैया, दादा खतम होई गए? हाँ, सही कहत हई भइया, दादा खतम होइ गए। अरे हमार बाबू हो, अरे हमार बाबू। अरे बाबू, जब जाइन लागे तो कम से कम हिस्सा बखरा बाँट के गवा होत्या बाबू। ई का होइगा बहिनी? आज तो हम अगरबत्तियौ नाहीं जलाए रहन भगवान के लगा, तब कैसे भगवान हमरे दिलक बतिया सुनि लिहिन? अरे कल्लू के बप्पा, का भवा बाबा का? काहे का रोवत है? अरे कल्लू के माई, दादा गुजरि गई, छोड़ि के अपने सबका चला गई दादा। अरे बहिनी, बहुत अच्छा भजन बुढ़वा चला गा। लेकिन बहिनी, मरत मरत एक काम बुढ़वा गलत कइ के चला गवा। अपना तो मरि गवा बुढ़वा, ई नाय कहिस कि लावा मरे पहिले हिस्सा बखरा बाँट के जाई। अरे कल्लू के माई, कल्लू के माई हो, खड़ी काव हइउ? अरे तिनची रोइ लिया नाई, गाँव देस काव कहिहैं, बुढ़वा मर के पतोहिया रोतिन नाई ना। इनके बुढ़ऊ ताईं तो हम एक्को बूंद आंसू न गिराई आपन। लेकिन बहिनी, हिसवा तो लिए के बाटै, ना रोब तो हिसवा कहाँ से मिले? चली बहिनी, तिनची रोइ गाइ ली उपरा उपरा से। अरे हमार बाबा, अरे हमार बाबा। अरे ए जीजी, जीजी तंची ओत्ते चला त, वहरिया बड़का हुआ है, हमें यहरिया बैठ के रोवे दिया। आओ, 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 बैठो। अरे हमार बाबू, अबहीं बंटवारा नाई कइ के गा है बाबू, अबहीं हम तोका मरे ना दियब, तोका अबहीं उठे के परे बाबू, तोका जिंदा हुए के परे। यइसे तू कैसे जाए सकत या? बिना बंटवारा के तुहैं जाए न दियब बाबू। अरे हमार बाबू। अरे बुढ़ऊ, जब जाइन का रहा त बाँटि बूटि के तब गा होत्या। अरे काहे का हमरे सब कई कुल संपत्ति आज जपत कई के चला गया? अरे हमार बाबा हो, बूढ़ा के कुल गहनवा गाड़ि के धइले हया बुढ़ऊ, जगहियौ नाय बताया कि कहाँ गाड़े हया। अब का होए रमवा? अरे बुढ़ऊ, केहू से ना बतउत्या, कम से कम हमहिन से बताई दे होत्या, त हम खोद के निकारि लीती। अरे हमरे बूढ़ा का हबियल, अरे हमरे बूढ़ा का नौलखा हार। कहिए से आशा लगाए बैठी रहेन कि बुढ़वा मरे के पहिले कुल जेवरवा हमहिन के दई के जाए। अरे रमवा हो, तवन बुढ़वा चला गवा, चला गा बुढ़वा कुल जेवर लइके। अरे बुढ़ऊ, अरे हमारे बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ, जब तूका जाइन का रहा, तो कम से कम LIC वाला कागजवा हमरे नाव कइ दे होत्या। कुछ नाई दिया बुढ़ऊ, तो कम से कम LIC वाला 50 लाख दई के गा होत्या। अरे हमार बुढ़वा, कुल संपत्ति आ रुपयवा पैसवा लइके चला गा। अरे हे ललका हे, तोहरे पटीदरवा में काहे रौना पिटना मचा बा बहिनी? केउ मरि वरि गा का? कहाँ काकी, के मरि गवा? अबहीं तो हम खेते से आवत हई, हमें नाय कुछ पता बा। अरे बहिनी, बहुत जोरे जोरे रोवे का आवाज आवत बा। हवा चली देखी तो काव भवा। अरे मोरी मैया हो, अरे बड़की दीदी, बाबा का होई गवा, सब जने रोवत हया। अरे या मोरे बाबा, अरे या मोरे बुढ़ऊ। का भवा बनवारी भइया, काहे के रोवत हया? अरे सुखवा, दादा हमरे खतम होइ गए। खतम होइ गए? अरे हमार बपैया। कहो बड़की जिज्जी, अबहीं थोड़ी देर पहिले मिर्चा माँगे आए रहन तोहरे घरा, तबले तो तोहार बुढ़ऊ भला चंगा रहे, वल्ला रहे खटियवा पे। और हमरे जाते भर में का होई गा दादा, बुढ़वा चला गवा। अरे ललका बहिनी, अरे ललका बहिनी, अब तूसे काव कही? हाँ बहिनी, सही कहत हया। राम दे, हमरे तो विश्वास ही नाहीं परत बाटे कि बुढ़वा मरि गा। ये मोटका दुलहिन, कैसे काव भवा हा? अरे मोरे बुढ़ऊ, अरे बहिनी, एका लोटा पनिया बुढ़ऊ मांगिन, औ सुनत ही भर मा दौड़त पनिया लइके आयो। अरे मोरे बहिनी, पनिया लइके आयन तो देखेन, हमारे बुढ़ऊ मुँह बाई पारा रही। इतना मेहनत कइके पनिया लायन, पनिया नाही पीने बुढ़ऊ चला गए, मोरे बहिनी। अरे मोरे बुढ़ऊ। ए बनवारी भइया, अब जवन होए के रहा तवन होई गवा। अब रोवा जिन भैया, अब रोए कुछ मिले वाला बाई ना। आय, जवन होए के रहा होई गा? हाँ भैया, अब रोए वोए कुछ मिले के नाई ना। अब काका गए छोड़ के अपने सबका। और भैया, मरे के बाद लहास घर में नाई रखे के चाही ज्यादा देर ले। ले चला बहिरे, दुआरे ले चला लहास। हाँ बनवारी भैया, खटियावा पकड़ा, लेके चली दादा के दुआरवा। हे भौजी, भौजी, कंडिया निकाल लावा, लावा सुलगाई बाबा के मुड़वरिया। कहो सुखे भैया, ये सब ऊपरा का लखात है खपड़वा पे? का जानी निरहू भैया, इहे तो हमहू ना समझ पावत है। का जानी कंडिया वंडिया खपड़वा पे धरे यहाँ ये सब। अरे का हो बनवारी भैया, ऊपरा का लखात है खपड़वा पे? कंडिया वहीं धरे है या का? अरे नाही यार, हम ही देखत हई ना कि बटे कौने वारी से घरा। अरे बनवारी भैया, तोहरे कुल घरे पागल वागल है या का राजू? लहास दुआरे परी बाटे, ई ना कि लावा इनके आरी बगल अगरबत्ती वगरबत्ती सुलगावा, कंडी सुलगावा, तिनची सुगंधित करा, तो तू सब बंटवारा करे के सोचत है? लहास परी बा तो परी रहे दिया, का हुआ लहास उठ के भाग नहीं जात बा? पहले हियाँ आवा सब जने, हमार हिस्सा बंटवावा। अरे यार सुखे, आरी बगल का मनई हुआ, सब कुछ जानत समझत हा, आके पहले हिस्सा बंटवावा हमरे सबके, लहास तो अपन दुई चार दिन के बाद चली जाए। अरे हमरी मैया हो मैया, ई दशा देखा काकी, ई दशा देखा हो काकी, बुढ़ऊ बेचारू मरी गए, और वही लहास इनके दुआरे परी बाटे, और ये कुली घरे हिस्सा बांटे लागे। अरे का करबू बहिनी, जुग जमाना बड़ा खराब बा हो। अरे हम तो कहित का जानी कौने करेजे रुआवत रहे एनहन कब्बई से। हाँ, उहई तौ हो काकी। ई ना कि बुढ़वा के लगे अगरबत्ती वगरबत्ती लाई सुलगावे, कंडी सुलगावे, आपन इनके बढ़िया से अंतिम संस्कार करें। और ये सब हिस्सा बांटे भिराई गए। मारा बहिनी, उखड़ पर ऐसा औलाद। सही कहियो काकी, यस बेटवा और यस पतोह कौने कामे के? बुढ़वा बेचारा मरी गा, इनके सबका हिस्सा बखरा परी बा। अच्छा सुना छोटकू, ई घर जौन वारी हम खड़ा हई, ई घर हमार आटे, और वहार भुसौला वाला घर तोहारा। नाही, हम ना मानब। ये निकवा निकवा लइ लिया, हम भुसौला वाला घर लइ ली। हम ना लिया भुसौला घर, तू ही लिया भुसौला वाला घर। अरे कैसे ना लेबा भुसौला वाला घर? भुसौला वाला घर तोहार और ये घर हमारा है। नाही, नाही, हम मनबे ना करब, हम उहे वाला घर लियब, तू भुसौला लिया। अरे यार, कम से कम इतना तो समझा करा, हमरे पाँच छह ठो लड़का बच्चा हैं, और तोहरे तो बहिन एक्के बेटवा बा, अपन कौनो कोने में लइके परा रहबा, मेहरारू लड़का। अब हमरे सब भुसौला घर में पाँच छह मनई और तोहार भौजी देखता है, पाँच छह मनई जगह इनका अकेले लागत है, कैसे रही हैं? हाँ, और का, हमका फैलहरे जगहियो चाहत है, थोर जगह में हम रही नाई पाइत। हमरे सब ई वाला लइ लिया थी, तो सब भुसौला वाला लइ लिया, तो सब पातर पातर है, तो सब अमाई जाबा। मोटी है तो एकर का मतलब बाटा कि तू ढेर के लइ लेबू? अब जब बराबर बराबर का हिस्सा बा तो बराबर हमहू लेब। देखा छोटका, एमा मर्दी मर्दक बात हुआ बिया, तुम मेहरारू जिन बोले बीचे में। हम जौन कहि दिहन तौन कहि दिहन, बात फाइनल। अब ई घर हम लिया था, ये भुसौला वाला घर तोहरे सब के हुए। अच्छा तो ठीक बा, फिर चला हमरे साथे। अरे हमरी मैया हो मैया, अरे बापा रे, यस बेटवा और यस पतोह तो हम दुनिया में नाई कहूँ देखे रहन। हाँ बहिनी, देखत तो हयू, ससुर दुआरे मरा पड़ा बाटे और इनके सब जनी के हिस्सा बखरा बाटे के भीड़ परी बा। मारा भैया, यस बेटवा पतोह तो हम पूरे जिलवा जवरवा में नाई केहू के देखे रहन है। लिया सुखे भैया, अब तो देख लिहा। देखा, ई दूनो भैंसी हमार, दूनो पड़वा तोहार। हाँ तो और का, गोबर पानी हम बहाई थी, भैंसी के चारा हम लेके आई थी, तो भैंसी हमार, पड़वा तोहरे सबके। हाँ, हाँ, तोहरे दूनो जने बड़ा चालाक है, तोहरे दूनो जने तो अपने माई के दूध पिए है, हमरे सब तो विधवा है। भैंसी इनके सब लिए, दूध माठा इनके सब का, हमरे सब पड़वा का जनी काव करब। हाँ तो सरियवा तू ले आऊ तो का भैंसिया तू ही लेबू? सरियवा तो तू लाई ली हो, तो भैंसिया का करबू लइके? नाही, नाही, दूनो भैंसी हमार और दूनो पड़वा तोहार। यस थोरा हुए, अब तोहरे सब सरिया लाई लिहा और भैंसिया लाई लिया बा, दूनो भैंसी हमार और पड़वा तोहरे दूनो जने के। उछिन्नी गाड़ू बोलता काहे ना कुछ? गूंग होई गए है का? अबे हमसे बाजे खुद घर में तब जबान ही ना बंद हुआ था। यहाँ जैसे मुँह सी उठा बा। मैं तो चिबिर चिबिर बोलत है, तू ना बोल पावत है। हाँ, हाँ भैया, ऐसे ना ठिकाई। भैंसी हमार और पड़वा तोहार, बात खत्म। हो, हो, ऐसे कैसे बात खत्म? भैंसी हमार हुए और भैंसी के चारा पानी हमार मेहरारू करत है, गोबर पानी हमार मेहरारू बहावत है, तोहार मेहरारू काव करत है? तू भैंसी ले, भैंसी हमरे सबके हुआ और पड़वा तू दोनों जने लिया। नहीं, नहीं, ऐसा ना होई, भैंसी हम लेबा, पड़वा तू लिया। कैसे तू लेबा भैंस? भैंसी हमार हुए, पड़वा लिया। हो देखा हो, बड़ी चालाक है मटका। ये भैंस ले लिए और दूध माठा खाए, हमरे सब इनके मुंह ताकी। अच्छा, त माठा खाए के बा तोहरे सबका? हाँ, त और का? का तोहरे सब माठा दूध खाए जानत है, हमरे सब नाई खाए जानित? चला फिर ठीक बाटे, माठा तोहरे घरे पहुँचाई देबे हम। मलकिन, माठा मारियो तो एक भदेली माठा इनके घरे पहुँचाई दिया किहो। चला ठीक बा फिर, तू बड़ा भाई हुआ, तू दूनो भैंस लइ लिया था और दूनो पड़वा हमार हुए। लेकिन सुना, डंडवा पर के दूनो खेत हमार और ताले मा के दूनो खेत तोहार। का कहा, तलवा मा के हम लइ ली? तलवा वलवा मा के हम ना लियब, तलवा मा के खेत तोहार और डंडवा पर के हमार। अब यस्ता ना ठिकाए भैया, भैंसियो दूनो लइ लिहा और डंडवा पर का खेतवा लिया मा, डंडवा पर का खेत हमार। हाँ, तो और का, वह ताले मा का खेत तोहरे सब लिया। हाँ, हाँ, घुघुट्टा, बड़ी चालाक है। हम तलवा मा का खेत का करे ली, वमा कुछ बोए जोते हुआ थे, वमा कुछ हुआबे नहीं करते। एहस परती परा बाटे, न जोते जाए केहू, न बोवे जाए। तलवा मा का खेत लेबे, तलवा मा का खेत हम ना लेबे, डंडवा पर का हम लेबे। अच्छा, तो तू ज्यादा चालाक है मोटका, तू चला डंडवा पर का खेत ले लिया, बोवा जोता खा, हमहू हमार गेदहरे सब उपासे रही। देखा छोटकू, डंडवा पर का खेत हमार और ताले मा के तोहार हुए। काहे? ताले मा का खेत हम काहे ली? ओमा कुछ जब बोए जोते हुआ त नाई त। ए तो वही के मारा तो तुहका दू ठो पड़ौआ देहे हई। अपन लइ जा जोता, बोवा, तब तो न पैदावारी होए। अच्छा चला ठीक बाटे, जब डंडवा पर का खेत लिया था, तो जितना गोबर होए भैंसी का सब हम लेबे। अच्छा ठीक बा, फिर भैंस गोबर करे तो लइ लिहू तू। हाँ, एक ठौरे के नाई, दूनो भैंसी का, दूनो पड़वा का, जितना गोबर होए कुल हम लेबे। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, कुल लइ लिहू तू, जा। चला ठीक बा भैया, दूनो भैंस तू लइ लेहे है, तब आवा और बताई हम। हाँ, चला, चला, यही लागे जौन बांटे के होए सब बांटी जाए, दोबारा कहे के ना होए कि नाय बांटेन, ऊ नाय बांटेन। हाँ, तो चला ना, चला, चला। चला ठीक बाटे, जब तोहरे दूनो जने दूनो भैंस लइ लिहा, त ई जतनी कंडी बाटे, और पूरा कंडौरा में जतनी लकड़ी भरी बाटे, और पूरा कंडौरा सब हमार, कंडौरा वाली पूरी मड़ई हमार, कंडी सहित। कंडी की तरफ तो नजर उठा के देखियो ना, पहिले बताइ दियत हई। ए भौजी, ई तो गलत बात ही हुए। काहे ना कंडी के वारी आँख उठा के देखी? सारी कंडी हम पाथे हई, तो कंडी सारी हमार हुए। देखा भैया, भौजी जबरदस्ती बतलाती है, ये से ना चली। देखा छोटकू, यही मामला में तो हम कुछ ना बोल सकित, काहे से सारी कंडी तोहार भौजी पाथे हैं, तो ये नहीं जवन कहे तवन करा। वही तरह कुहिरा परत रहा ठंडी में, और वही ठंडी में लाए लाए कंडी हम पाथे रहन है। आ ये साइड इतना जोर घाम हुआ तबा, यही घाम में जाए जाए कंडी पाथी थी हम, तो तू कैसे ले लेबू? कंडी की तरफ नजर उठा के देखे ना दोनों जने, सारी कंडी, सारा कंडौरा सब हमार हुए। हाँ, हाँ, बड़ी चालाक है मोटका, कंडौरा ले लेबू, और कंडौरा मा का कंडियो पूरी ले लेबू, और लकड़ियो ले लेबू, और हमरे सब मुंह ताकी तहार। हाँ, तो और का, सारी लकड़ी हम तूर तूर लाके कंडौरा में भरे है, सारी कंडी हम पाथी पाथी कंडौरा में भरे है, तो तू कैसे ले लेबू हो? जैसा देखा बहिनी, सारी जिंदगी बर्तन मांजन, कुल घरन का बनायन, खवायन, और आज हमार कौनो गिनती नहीं ने। हाँ, तो बर्तन मांजत रहो तो मंजरौना ले लिया, मंजरौना हम ना लिए जात है। जब तू बर्तन मांजत रही, बर्तन मांजे वाला मंजरौना लेके जा। यस तो ना होए भौजी, त्यारी वारी तू ही चालाकी करत है। खेतौ निकवा वाला ले लिहू, घरौ निकवा वाला ले लिहू, पक्का वाला घर अपना ले लिहू, कच्चा वाला हमरे सबका दे दिहू। हाँ, वो भूसा वाला घर देहे हैं। ओकरे बाद भैंसियो तू ले लिहू, हमरे सबका पड़वा दे दिहू, कम से कम कंडौरवा तो हमरे सबका दिया। हे देवर जी, कंडी तरफ तो देखे ना, कंडी सारी हम मर मर पाथे हैं यही घामे सीती में, बताए दिया था, हाँ। चला ठीक बा, तू कंडी पाथे हो, तू अपन कंडी ले लिया, मड़ई हम लेबे। कैसे मड़ई लेबा? कैसे लेबा मड़ई? कंडी पाथे है, कहाँ धरबा तोहरे मुँहा में? कंडी हमरे, मड़ई हमरे। हाँ, और का, अब कंडी पाथी बा तो कंडौरवा चाहबे करी ना। हाँ, तो ठीक बा, आधा आधा बटे, आधी मड़ई तोहार, आधी मड़ई हमार। कैसे आधी मड़ई लेबा, कैसे? हैं? मड़ई हम छवाए रहन, मड़ई हमार मनसेधू छाई सी, तू नाय छाए रहे। बात फाइनल बा, जब कंडी हम पाथे है तो कंडी हमहीं लेबा, और हमार मनसेधू मड़ई छाए बा तो मड़ई हमहीं लेब। कहो भैया, ये सब जने बाँटी भए कि अबहीं ना आए? कहो काका, तू तो मरि गवा रह्या ना? हम मरा ना आए हई। मरा ना आए हया? तब? तब का? ये सब जवन हुअत बा ना, हम सब सुनत हई। ई बतावा, बाँटी भए कि नाय बाँटी भए दूनो जने? हाँ, बाँटत तब है काका। अच्छा ठीक बा, जा उनके सब जने बलाए लावा। और तुहें सब जने ना कंडी उपरी मंगावत रहा, अगरबत्ती सुलगावत रहा ना। अरे त काका, हमरे सब जानी मरि गवा हया, हमरे सब का कौन पता कि तू जिंदा हया। अब हमरे सब गाँव का हई काका, तोहार बेटउए पतोहिया रोवत रहे, कहत रहे, "दादा मरि गए, दादा मरि गए," तो हमरे सब जानी मरि गवा हया। अच्छा तो ठीक बाटे, तनी बलाए लावा त उनके सब जने का। अबे हम कंडी उपरी बाँट दिया थई, अबे हिस्सा लगा दिया थई सब जने का। अच्छा ठीक बा काका, ठीक बा, रुका बलवावत हई। अरे हमारी मैया हो मैया, अरे बापा रे बापा, बुढ़वा त जिंदा बा काकी। हाँ बहिनी, एनका बेटउए पतोहिया त एनका जिंदा ही मार डराइन बहिनी, जवन मेर कारण करत रहे कुल, हम तो कही फुराई बुढ़वा मरि गा। जा दायु, यस बेटवा पतोह तो हम कहूँ देखेन नाई रहन बहिनी। एक तो बुढ़वा के जिंदे मार डराइन, और दूसरे बुढ़वा परा बा खटिया पर, और अपना सब जने हिस्सा बखरा बांटत हैं, खेत बांटत हैं, भैंस बांटत हैं, सरिया बांटत हैं। मारा बहिनी, कलजुग के बलिहारी बाटे। ये कलजुग में अइसने बेटवा पतोह जनम लियत हैं। एक्कौ टूका कंडी दियब ना, बताई दियत हई, हाँ। कैसे ना देबू मोटका, कैसे ना देबू कंडी? का तू ही चूल्हा बरबू, तू ही खाना बनउबू खाबू? हमरे सब ऐसे उपासे रहबे, हमरे सबके लइका भूखन मरिहैं? हो देखा, मरी मर गोबर ढोए ढोए लाई हम, कंडी पाथन हम, त काहे के दई दी? हाँ, त तू कंडी पाथत रहू, गोबर काढ़त रहू, त हमहू खाना बनावत रहन, मांजत रहन, सैंतत रहन, कुल घरन का बनावत खवावत रहन, जवन थरिया थरिया पे बैठ बैठ खाती रहू, बनाई के दियत रहन तब खाती रहू। हमहू कंडी चाही। लुआठ लइ लिहू, बाबा जी का घंटा लइ लिहू, लइ लिहू कंडी। देखा भौजी, उल्टा जिन बोला। हाँ, देख लिया भैया, भौजी काव काव कहती हैं। केस भैया? कवन भैया? अब तोहार भैया ना हुए, अब भैया हमार होइ गए। हाँ? अरे हे बनवारी भैया, ए तोहार दादा बलावत हैं। का सुखवा, अहूँ का हर घड़ी मजाक सूझा रहत है? दादा मरि गए, तब कहाँ से दादा बलाइहैं हमका? अरे नाही बनवारी भैया, तोहार दादा मरा नाय है, जिंदा है अबहीं। कहो, हे कलुआ क बप्पा हे, ई बुढ़वा जिंदा कैसे होई गवा? का भैया, बंटवारवा होइगा तोहरे सबका कि नाय? अरे राजू, अबहीं कहाँ बाटी भवा, अबहीं फैसला ही नाय भवा कौनो। हाँ तो चला बनवारी भैया, बाबू तोहार उठ के बैठा हैं, अब्बे वनही बटिहैं। आ बुढ़वा मरा नाय ना अबहीं का? नाही भौजी, मरा नाय है काका, उठ के बैठा है, चला। अरे हमार दादा, भले तू उठी गया, जानत हया दादा, बड़का भैया बहुत बेईमानी करे हैं। अपना पक्का वाला घर लइ लिहिन, हमका उहे कच्चा वाला भुसैला घर देहे हैं। इहे नाय दादा, हमका भैंसी वाली सरिया दइ दिहे हैं, अपना पक्का वाला घर लिहे हैं। और जानत हया दादा, दूनों बड़की भैंस अपना लिहे हैं और हमका दूनों पड़वा देहे हैं। हाँ। और सुना दादा, कंडौरा वाली जेतनी मड़ई बा, उहो इनके दूनों परानी लइ लिहिन। न हमरे सबका कंडी देहे हैं और न कंडौरा देहे हैं। चला ठीक बा, ठीक बा, जब तुमका बंटवारा खराब लागत बा तो बाबू उठी गवा हैं बटइन की ताईं। बाबू, अब जब उठिन गवा हया तो अपने हिसाब से तू बंटवारा कइ दिया। ससुर के नाती लोग, तोहरे दूनों जने के हम एक ठो फूटी कौड़ी न दियबै। हम मरा थोड़ो रहन, हम मरा नाय रहन, हम सोवत रहन। और जवन जवन करत रहा सब जने ना, सब हम सुनत रहन। अरे सुनत रहा बुढ़ऊ, तब काहे ना उठ्या है? हाँ, बिना मतलब का एतने दिया ले झगड़ा कराइन बुढ़ऊ। बिना मतलब का का चाहिन भाई एतनी दिया? अरे हाँ बुढ़ऊ, जब बोलले बोलले सुनत ही रहा है, तो उठ के बांट दिया होत्या, का करे एतनी दिया ले झगड़ा होत है? अब कहा बुढ़ऊ, तुमका कवन जरूरी रहा एतना देर ले सोवई का? अब कहा बुढ़ऊ, लोटवा पनिया लइके आयन है, जगावत रहन तुमका, काहे ना जाग्या है? अरे हमार तबीयत गड़बड़ चलत बाटे, दवाई खाए रहन, दवाई के नशा भा रहा, तिनची आराम भवा त सोई गयन है। अब तू सब जने का समझा कि मरी गवाया है? चला जा, जा हमरे आँखी के सामने से, ना उठाए के लठिया मारा, फोड़ दिया खपड़ैया चारों जने के। हाँ, त आवा ले, हम तिनची सोई का गयन, एनहन जानिन बुढ़वा मरी गा। और हो देखा, और तब और एनहन बंटवारा करई लागी। अरे नाही दादा, तू जिंदा हया, एका देख के हमका बहुत खुशी भई बाटे। हाँ, ये दादा, 50 लाख का बीमा कराए है, ओमा से 25 लाख हमका दइ दिया, 25 लाख छोटकू के दइ दिया, बात खतम। हाँ, और का दादा, 50 लाख भैया के दइ दिया, 50 लाख हमका दइ दिया, कम से कम हमरे सबके जीवन सफल होइ जाए। अच्छा, ई बतावा बनवारी भैया, ये तोहार बाप हुए, मान लिया झूठे के मरा रहे, लेकिन मरा त रहे तोहरे सबके नजर मा, त तोहरे सबका पहिले इनका क्रियाकर्म करे के रहा, अगरबत्ती सगरबत्ती सुलगावे के रहा, कि पहिले हिसवा ही बांटई लाग्या? अरे सुखे भाई, हम जानत हई हमार बाप हुए और अंतिम संस्कार हमरे सबके अलावा का केहू दूसर करे आए, लेकिन अब जवन चीज जरूरी बाटे, अब जैसे अंतिम संस्कार तो एक दुई दिन रोकियो के कइ सकत है मनई, लेकिन अब जौन चीज बंटवारा जरूरी बा, पहिले ऊ होइ जाए के चाही कि हुआं चले पहिले अंतिम संस्कार करे लागे। देखा सुखे भैया, जीते जी तो बुढ़ऊ हमरे सबका हिस्सा बखरा बांटिन नाय। यह सोच के हमरे सब कहन कि कम से कम बाबा अबहीं हैं, भले मरी गवा हैं, वैसे मतलब नाय ना, तब कम से कम इनके समनवा हिस्सा बखरवा बांट लिया जाए, तब वही लागे इनके क्रियाकर्म करा जाए। वाह भैया वाह, बड़ा उच्च विचार बा तोहरे सबके। मने लहास दुआरे परी रहे और तू सब जने पहिले हिसवे बांट लिया। अरे काकी, बतिया तू समझती ना आया। हमरे सब सोचन कि दुआरवा परा रहिहैं दादा, तो कम से कम इनके मुँह तो देख लिया जाए 2-3 दिन ले। हाँ, और का? अब हमरे सब सोचन कि बुढ़ऊ चला जाबे करिहैं 2-3 दिन में, तो कम से कम 2-3 दिन धरे रही, संझा सबेरे मुँह तो देखिए न कहे। मनई मर जात है पहिले, तो घर के मनई रोवत पीटत है, ओके अंतिम संस्कार लइके जात है, करत है, तो तू सब जने पहिले हिस्से बखरा बांटे लाग्या। अरे बाबू, रोयन है, ई ना कहा, हमहू रोयन है, हमार मेहररुआ रोइसी। पूछ लिया, चाहे इनहू सबसे पूछ लिया। कोहा काकी बतावा, रोयन है कि नाहीं रोयन है? हम रोयन, हमार मेहरारू रोइसी। हाँ, हाँ दादा, हमहू रोयन है, हमारा मेहरारू रोइसी। हाँ बाबा, ई बात तो गलत ही आटे, एका ना कहा, रोवे के तो हमहू रोयन है। ए बाबा, रोवे के ना कहा, हम एतना रोयन बाबा, तोहरी ताई एतना रोयन कि मारे आंसू के लोटा भरी गवा। वो देखा, एक लोटा भर के धरे है ये आंसू। हे बनवारी भइया हे, हम तो बात बताए दी साफ। तू सब जने ना, तू सब जने काका के यही धनक ताई रोवत रह्या, इनकी ताई नाई रोवत रह्या। अरे चुप रहते सुखे भइया, चाहे जेथुक ताई रोयन, कम से कम रोयन तो। हाँ, हाँ, और का? सही कहत हा सुखे भइया, ये सब खाली वही हिसवा बखरवा लिए ताई भ्या भ्या करत रहे अबले। हिसवा बखरवा लिए ताई रोवत पीटत रहे सब जने, वैसे ज्यादा कुछ ना है। अरे भइया, वैसे तो दादा के मरे के बाद हिसवा हमरे सबके होइ जाए। हाँ, मने लहास दुआरे परी रहे और तोहरे सबके बंटवारा चालू होइ जाए। अच्छा, चुपाई मारे रहा भइया, अब तो जौन हुए के रहा तवन होइ गवा। ए सुखवा, सुखवा रे। हाँ काका, हाँ बोला, का बा? अरे भइया, यही दलानी में सोटवा बा हमार, लाव ता। ठीक बा काका, रह जा, लावत हई। सोटवा काव करबा काका? हाना लिए मुसरवा ही लाया है। मारब ससुरा एक एक मुसरा ना, तब भागे रह न पउबा एक्कौ जने। बस सारे, बस, जा हमरे घर से निकल, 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 दोनों मिला निकल, निकल, दोनों मिला अपन अपन परिवार लेके निकल। अब तोहन का हमरे घर में जरूरत ही नहीं ना। अरे, ई काव करत है दादा? भाग, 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 भाग। निकल लिया, निकल लिया, आँखी के सामने से हमरे खसक लिया दोनों जने। तोहन का हम चेहरा ना देखे के चाहिए। भागा, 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 निकला, निकला, निकला। हाँ, हाँ, बाबा, हाँ, हाँ, मारा, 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 भगाई दिया, बाबा, भगाई दिया। सबका भगाई दिया, बाबा, सबका। हमहीं रहबै खाली, हम यहीं रहब, अपने बाबा के सेवा करब। अब जेतना बा कुल हमहीं लियब। हो देखा, ई कवनी हुए? भागिन जाओ यहीं से, नाहीं जवन मुंगरा मारब ना कि भदियलिया जा कोहरिया परबू। अरे बाबू, भगावत काहे है हमका? हम रहब बाबू, हम तोहार सेवा करब, और जेतनी धन दौलत बाटे कुल हमहिन का दिहा। भागिन जाओ ना, हथवा गोड़वा पर तोड़ डेराउब तोहार, हाँ? निकला, निकला, निकला। सब जने हमरा घर से निकला। जा, जहाँ मन कहा तहाँ रह जा, जा। खसक लिया। काहे घरा मा से निकारत हा बाबा? रहै दिया, हम तोहार पतोह हुई। घरा मा से निकार दिया तहा बाबा, कहाँ रहबै? कहूँ भी रहा, जहन्नुम में चली जाओ, ओसे हमसे मतलब नहीं ना। हमरे घर से निकला तुरंत। कोहा दादा, बुढ़ाए गया, का करबा एतना बड़ा घर लइके? वह एक ठो छोट के भुसहुला वाला घर लइ लिया, वही में रहते काहे ना? और का दादा, एतना बड़ा घर लइके का करबा तू अकेले? हमरे सबका यहाँ रहै दिया, तू जा वही भूसा वाले घर में रहे एक किनारे। कहत हई चला जाया सरऊ, नाहीं जवन मुंगरा मारब ना कि मुड़वा दुअना होइ जाए अब। अरे हे बाबा, गुस्सा जिन, तोहरी ताई पक्कू ई सरियवा छोड़ दिया था, वही में जाए के रहा। कहत हई चली जा दुलहिन, नाहीं जवन मुंगरा मारब ना कि फिर दोबारा नजर ना अउबू हियाँ। जा, जा, तोहरे सब जहाँ मन कहे तहाँ रहा, हमरे घरे एकदम देखाई न पड़्या। घर में तो बिल्कुल न रहै देबे, बाकी जहाँ मन कहे तहाँ मड़ई कुरिया छाई छाई अपन रहा। अच्छा भवा, अच्छा, जैसे करनी वैसे भरनी। तावले दू दू बेटवा यहाँ, दू दू पतोहा यहाँ, एक ठो बूढ़ ना संभारी पावत है इनके सब। हमरे तो बुढ़ऊ जवन है तवन हइये है, एतनी खतरनाक हमार बुढ़िया बाटे, तवन हम संभारत है। यहाँ बबैनी जब ससुर के देखभाल न करिए, सेवा पाती न करिए, भले खदियर दियत है। तो कहत है काकी, जैसे करनी वैसे भरनी। जात है कि ना जात है तोहन? लगाई दो चार मुंगरा तब्बे भगबा। ओ हे, घरा छोड़ के निकल तब आया, चलत तब आया, लेकिन कहाँ रहबा? वह तो हमहू सोचत हई मलकिन कि चलत तब हई सब जने, कहाँ रहा जाए। एक काम करा, चला लौट चली और चल के बाबा के हाथे गोड़े गिरा जाए, माफी मांगा जाए। ओकरे बाद दिन रात एक कई के बाबा के सेवा करा जाए। खुदे बाबा प्रसन्न होई के अपने सबका रख लइहैं घरा में और हिस्सा बखरा दई दइहैं। अरे मोरी मैया रे, ई छोटकी तो जवन चालाकी लगाए ली। हाँ मलकिन, सही कहती है, चला चला लौटी चली अपने सब। हे खबरदार, एक्कौ कदम आगे न बढ़ाए। बुढ़ऊ के सेवा हम करब, हिस्सा बखरा हम लियब। सही कहत है मलकिनिया, चल चल जल्दी चल, ना एन्हन पहिले बाजी मार लइहैं। अरे तू दौड़ के पहुंचा, हमले तेज ना दौड़ पइहैं इनके सब। अरे मोरी मैया, इनकै मोटका का देखा, प्लान हम बनाए और सक्सेस कराइए जाती हैं। अरे कलुआ बप्पा, दौड़ के चला और दौड़ के गोड़वा पकड़ लिया बाबा के पहिले। रुकी रहे मोटका, हमले ज्यादा तेज थोड़ा दौड़ पइहैं, बाजी तो हमहीं मारब। बाबा के सेवा अब हमहीं करब। तू का सेवा करबू बाबा के? एक लोटा पानी मांगत रहे, देती नाहीं रहे, अब सेवा करबू? अरे तो तब नाहीं देती रहन, लेकिन अब ऐसा ना हुआ है। बाबा सोए के उठा ना रही है, तब चार बाल्टी पानी भर के धई दिया बन के मुड़वारी। टाइम टाइम पे चाय, टाइम पे नाश्ता, टाइम पे खाना, और उनका सवेरे पानी गरमाए के नहवाए दियब, धोवाए दियब, पानी खौलाए कपड़ा छांट दियब, उनके तेल मालिश कई दियब, मूड़ ठोंक दियब, एकदम भरपूर सेवा करबे आज से बाबा। नहीं, नहीं, तू रह दिया मोटका, तू रह दिया सेवा करे का, हमें जाए दिया, हम सेवा करब बाबा का। ए सुटुक्का हो पतार का, का, हमसे लागियो जिन, बताइ दियत हई, हाँ। बड़ी हम हुई तो बाबा के सेवा हम करब पहिले। अब भइया, कहाँ हमार दादा 10 आखर गोहरावत रहे, तब्बो एन्हन ना एक लोटा पानी लइके निकरत रही। कहाँ अब एकदम दूनो मिले सेवा करे के ताईं लड़ी कटि जाती हैं, एकदम कटि मर जाती हैं, झगड़ा कई कई लियती हैं। ई त हुए भइया भाई भाई के और देवरानी जेठानी के पटीदारी। बाकी आप सब वीडियो देखें, वीडियो का आनंद लिए, खुश रहें, मस्त रहें। वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक करें, चैनल का सब्सक्राइब करें और प्यारा प्यारा कमेंट लिखे के ना भूलें।